देर करत है, लौटऊ के बा संझा की। ई कहाँ लिया आऊ हो पुरबहा? ई चंद्रशेखर आजाद पार्क के बाउंड्री है। अरे तो मेला में लियाई चलबू कि हियाँ तो कभो भी आई जाई सकी थी। चला बनवा पे कहूँ जहाँ नाश्ता वास्ता के दुकान होए। ए बहिन, तोका तो हमेशा खाइन खाई सूझा रहत है। आए हो गंगा नहाए, पहले गंगा नहाबू धोबू, पूजा पाठ करबू कि बस खाइन खाई सोचत हो? तोका तो लियाई आवे व्यर्थ है, तू घरवई रहा करे तबे ठीक बा। हाँ तो काहे लियाई आऊ, जिन लियाई आई हो तू। अच्छा चला गंगा घाटे, झगड़ा जिन करइया। ई जौन ललका डिब्बा देखात बा ना, एकरे आगे जिन जाऊ, नहीं बुड़ी जाबू। अरे मनई की मर्जी, चाहे जहाँ जाए, तोसी का मतलब? अरे सरकार पहिले नहीं चेतावनी दे दिए बा, और ओकरे आगे जाबू तो बुड़ जाबू, तो केहू निकाली उकाली ना। जय हो गंगा मैया की। जय हो गंगा मैया की। जय हो गंगा मैया की। जय हो। अब की बार तो भीड़ उड़ नहीं बाटे। भीड़ काहे नहीं बाटे? भीड़ बहुत बाटे है। अब की बार हम लोग बहुत किनारे है ही। तो संगम में चला फिर, गोड़ो रखे के जगह नहीं बा। तो चल तू ना। हाँ, हाँ, चला। अरे मोरी मैया रे, देखत है पीपा के पुलवा पे कितना मनई भरा है। तू ही तो कहत रहो कि भीड़ नहीं बा, अब ला देखा भीड़। चला यहीं नहाए लेवा जाए, यहीं से नहाए के चला जाए। ए पकौड़ी गरम गरम, पकौड़ी गरम गरम। ए जलेबी गरम गरम, जलेबी गरम गरम। ए गरम गरम ए, पकौड़ी गरम गरम ए। ए जलेबी गरम गरम है, ए जलेबी गरम गरम है। आइए, आइए, 20 रुपया पौआ। खाबो करा लऊ जा, खाबो करा लऊ जा, 20 रुपया पौआ, 20 रुपया पौआ। ए आवा लई जा ना, ठंडाई जाई तोहार हिस्सा, बाद में मत कहा ठंडाई गए, गरम बा। लिहे जा, लिहे जा, लिहे जा। अरे हटा बहिनी अगवा से, देखी का बेचत बा। हट जात ही अगवा से, जहाँ देखिन खाए वाला ना, हुआँ फाट पड़त ही एकदम, तोराई लेत ही नी। ए मनई, ये का बेचत है हो? करैला बेचत ही। सवेरे सवेरे हमइन मिला का तोहका? नाही, दोपहरे के 3 बज गवा। ई तो पकौड़ी छाने है। देखत यहाँ पकौड़ी छान के रखे है, गरम गरम बा। तब का पूछत यहाँ का बेचत है? का हम यहाँ डिब्बा में बंद करके बेचत ही का? कैसे दिया पकौड़िया? 55 रुपया दोना। अरे राम रे, 5 रुपया दोना बाजारे में, हुआँ गाँव में मिलत है, एन 55 रुपया दोना, 50 रुपया ज्यादा। अरे गाँव में खाए ले हो तो बहन जी, हियाँ का करी दौड़ी चली आओ इतना दूरी। जौन स्वाद गाँव में बा, तौने स्वाद इहूँ बा। और रही बात कुंभ मेला के, तो हियाँ जौन दुकान लगावे के ना, 40 लाख रुपया भाड़ा दिए ही, और 2 करोड़ कमावे। इहे पकौड़िया बेच के? चाय बेचे वाले मनई प्रधानमंत्री बन जाता है, और तू कहती है पकौड़िया बेच के? काहे नहीं? हल्के में लेती है का? नहीं भैया, हम केहू हल्के में नहीं लेइत। लेबो जिन करू, नहीं भारी पड़ जाई। ए बहिनी,